इतना तोरे बिटिया ढील परा बा, तू केस खांसी आवत है, महतारी दवाई वाई नाहीं देवतिन का? देती। देथिन? हाँ। बेटी तोर बराबर नहीं गन्हात बाटे, इतना ढील परा बाटे, कैसन तू हऊ बहिनी? बतावा, उन माई दिन भर घरे में खाई खाई चाप चाप मोबाइल चलाई चलाई देखत हिन, बिटिया के रचका भर ध्यान नाई बाटे। अब हम दिन भर बाहरे खटी, घरे खटी, आई उनके लड़के देखी। चल बिट्टी जा, तू कपड़ा उपड़ा धरा, भाई आवती तोहे नहवाए देख बात हो, जानो? हाँ। हे दीदी, जा हे। तनी। का बहिनी? कहत रहली है ना? बिट्टी हो। का? पानी भरन नहाई लू, जानू, अबे हमें आवे में टाइम लागे, जानू। तनी हमार बतिया सुना। हाँ। कहत रहली है ना कि हमरे लड़किया का बियाह पड़ला, हमार बियाह बड़ी बात होई बहिनी, तोहरे बिटिया के बियाह पड़ला। कुछ हमका पैसा के जरूरत है। पैसा के जरूरत बहिनी, अब जानते ही हऊ, अब ये घर दुआर बनवाए है, पैसा त बा नाई हमरे पास। त हम कुछ करके 20,000 दे दे, ना दे त 20,000 दे दे। बहिनी, अब न दे पाई, जानू, बहुत ठाला चलत है समय। काहे बहिनी, काहे न देबू बताओ? हम तोहरे दुखे मुसीबते में साथ देला, तू न देबू? हे बहिनी, का बताई, देखा जवन हो गई, और हमरे देवरऊ बियाह करे वाला, जानू। तो तोहरे जब देवरवा के बियाह पड़ी तो हम दे देब ना, वापस कर बहिनी, देब। अबे ना आइब ना पैसा, अब तो ओइसे का कहे, रिया कमनी जब पैसा लेके होता तबे तू आवत हो। अच्छा, जब जरूरत पड़ला तब न आइला, तोहर के जब जरूरत पड़ला तब न हमरे लगवा जालू। वो तो सही बात है भाई, लेकिन फिर कहा नाई बा कि आउ जा, वैसे हमसे तोसी ना, अब जितना तोसी पटत रहा ना, उतना तोसी पटत ना है। अब हम तो वैसे ना देत हऊ का, ना पटला त? नाही, वो बात नाही ना, पैसे सब हमें कहा थे ना, अरे तोसी रिया कमी से बहुत पटत रहा, अब रिया कमी केस ना आई उतनी तो देखा, खाली ना रहिला ना, जब खाली रही तो हम अइबा करी। अब भाई जनता हू, बड़ परिवारन, बनाई, खियाई, माजब, धोई, तब न कौन कहीं तो ही चली आवलू कि चली तैसे भेंट कर ले रिया के मम्मी से। अब बहिनी जान तू घरे ककसरुआ मनई है, हमार निसार ना होते, कहाँ जाई? तो हमरे का पाँच लोग हैं। तो तोहरे बिटिया बियाह परा बा? हाँ, बिटिया के बियाह परल बाटे, तो वही कहला ना, जा तोहर सखी से अपने मांग ला। तब अच्छा, के कहे? तोहरे मन से दो कहे ना? हमरे मन से दुआ कर लेना। अच्छा, अच्छा, उन्हों जानत हन का हमरे पैसा बा? काहे ना जाने, सब गांव भर जानेला, कहब तब बा। हाँ, वैसे ना, का बताई, दान त हम बहुत करी थे। तू बहनी मत दान करा, लेकिन हम उधार त दे दा। अब कई साल तहार लड़किया बा? लड़किया हमर बा, 18 साल के ऊपर हो गइल बा। अबहीं बियाह करत हौ? काहे न करो, आजकल के जुग जमाना ना देखत हौ, जरत ह। हाँ, जुग जमाना त खराब बा, लड़किन के शादी भाई उमर समय पे कई दे। तब? और वैसे देखा जुग जमाना कुछ खराब नाहीं है, कुल सही बा। जुग जमाना माई बाप खराब करत है। माई बाप ना बहनी, लड़की पढ़ा लिखा जाए बहन, बहरे बहन, चार ठे चार नहीं बहनी, सुना पहले। हाँ बहनी, माई बाप के चाहे जब बिटिया बेटवा बड़वार हो जाथन, उमर समय हो, बियाह शादी कई के चाहे। तब का? अब केतना जने कहीं करे बहनी, हमार बिटियवा कहत अबे बियाह ना करा, हमार बेटउआ कहत बियाह ना करा। आए त बेटउआ बिटियवा थोड़ुन कही मम्मी पापा हमार बियाह कई द्या। माई बाप के सोचे के चाहे कि अब भाई हमार लड़की लड़का जवान हो गन, बियाह शादी कई दे। अगर ऐसन महतारी बाप करे लगई ने, त ई जौन बहिनी इतना कुल हफवा उड़त ना, ई कुल ना इतना होई। अब जौने उ सतवा में बिटिया पढ़त रहल ना, एक रहल, ओके सहेली रहल, उ सहेलिया ओकर मालूम 4-5 दिन से गायब बा, लौकता ना बाटे। अब बतावा। तो यही से हमरे बड़ी डर लग हमरे, लेकिन हमार बिटिया बड़ी बढ़िया बा, आई तुरंत हमसे बतौले, "मम्मी, ऐसे ऐसे बात बाटे।" अगर आज के युग में सब कही ना, "अरे, हमार नौकरिया मिल जाए तब बिटिया बियाह कुछ नहीं, नौकरिया अरे, बेटउआ हमार नौकरी खड़ा बा।" अब बेटा, बिटियवा, बेटउआ त अंदरवे पूरी पोवत हन, कौन नौकरिया करी? कौन नौकरी करिए? फिर ओकरे बाद में ई माई बाप का मूर्खता रहा। हाँ, हम तो कहा थे रिया कम्मी ना, तू बहुत बढ़िया सोचे हौ, जानो बहिनी। यही से हम सोचे भैया, भाई कमो बा, केहू कहलस कि हमारा आदमी कहता, "अरे, 22 साल को हो जाता, 20 साल हो जाता।" हम कहले, "रहा था तू, तो बाद में तो कवारे मतरिया जो सिखौले सुने ना बिटिया कइले।" सीधा कहलन, कुछ गलती होई तब यहाँ कहीं, "अरे, तू मतारी हो, तू ना जाने लू।" देखा बहिनी, हम तो ये कहा, तू रिया कम्मी बहुत बढ़िया करू, शादी बियाह कई दा, वो अपने घरे जाई ससुरे, उनका ससुराल वाले के मन हो, उनका आगे पढ़ाई ही या नौकरी करा खुद पढ़ाई, ना पढ़ाई के बहिनी घरे में रखी आई। ई बा बिटिया के जहाँ करू, घर दुआर देख के करू, बिटिया जहाँ रहे सुखी रहे बस। नहीं, लड़कवा तो ठीक है ठाक बा भाई, लड़कवा अच्छा बा, बिजनेस उजनेस करत बा। अब भाई देखा, उन लोग के घर कमाई है तो का करत लड़के और ये कमी? बिजनेस करला, जैसे किराना उराना के दुकान बा। अच्छा, हाँ। बिजनेस बा, अपन बा, घरे के बा, ओमा कौनो दाल में दू राय नहीं बा। नहीं, नहीं। उ आराम से मतलब चली दुकानदारी हमेशा। नौकरी पर त बा नहीं कि चला आज प्राइवेट कर तो कल लात मार जाई। अरे आपन हो, आपन बिजनेस है, जब मर्जी तब कमाइए, जब मर्जी तब सही कहत हऊ रिया के अम्मी, हम तो ये कहबै तू बिटिया के बियाह कइ आवा, 20,000 नाई, जवन तोहे चाहे बेझिझक पठाई दहू अपने उनके, अहीं पैसा ले जाइए। ऐसा हो का अब तो बिटिया के बियाह पर अब तोहे रोज रोज बोलाउब ठीक नाई बा, और अब पैसा देखा, निकाले जानल पड़े उ ना। बहुत लजालन, उ ना आवलन। जब भी आइब हम ही आइब, उ ना तो रिया के अम्मी तू ही चली आओ। तो कब बोलेबू, कब देबू? अब तनी से अपने मालिक से बतियाई ले। रिया के अम्मी जे गलत जिन मानू, जवन हम देब तवन लेब ना। देखा भगवान हमें वही लायक बनाए हैं, तो भाई हम देब। अगर हमारा ना होते तो भाई जब हम खुद ही अपना ना ढांढत रहब तो वही कहाँ से, सही बात है, नहीं देखा जे कि भगवान भरले के भरन, जरले के जारन। देखा तोरे बिटिया नहीं, तीन ठे बेटवा ना, हमर भाई तीन ठे बिटिया भाई, हमर पहले कमाई कम बा, जनता समझत है रिया के अम्मी तोहार दुख समझत है हम। तो हमारा कमात धमात ना बन भाई, खेती गृहस्थी में बाए। हाँ। तो लड़को बहुत बढ़िया पौले भाई, मान जात ना बाटे। जब भैया बहनी के लगे जाबू ना, मांगबू ना, देखा एक चाहे घर हो चाहे बियाह हो, बिना ऋणी कर्जा लिहे कुल नाई होते, जानो। वही तो कहत है, लेकिन बा लड़कवा के ससुरा ओकर बढ़िया बा, मांग गुंग ना बा, लेकिन हमार तो कुछ फर्ज भयल ना। वैसे बेटा वो बहुत नीक है, तोहर बेटियो बहुत नीक है, मिलत है जहाँ चाची चाची के गोड़ धाई लेत है। हाँ, अब देखा जो भी माई बाप जो संस्कार दिए वही ना बेटी बेटा पाइए, वही हम पहले भैया नहीं रिया के अम्मी, तू संस्कार अच्छा दू लड़कन के, और तोहर लड़कन बोलत हन बढ़िया, और चाल चलन भी ठीक बा। और हम तोहर रिया के अम्मी, अब तू 20,000 कहे हो तो हम 50,000 दे देबे। लेकिन भुलाए मत, मेन मौके में देखा है, बेइज्जती मत कराए, नहीं तो हम का करब, कैसे मांगा जा मेन ना रिया के अम्मी, ओमन के इंसान हम नाही, जौन कहा बस सोम के धन शैतान खाए। अगर हम ताई के रखे रहा वो कौने काम की? सही बात, वो लड़की ने देखा देबू पुण्य होई। पुण्य होए, समझे के कन्यादान धीरे धीरे देब। नहीं बहनी, हम लेब ना। अच्छा, लेबू ना? नहीं ना लेबै। हम बिटिया के नाम से, अरे तोहार बिटिया तो हमरो बिटिया भाई ना। बतिया तो सही है। अब वैसे हमसे तो वैसे बहुत दिल सातर रहा, बस यही 2 महीना आऊ नहीं, हम सोची तू बदल जाऊ। नहीं बहनी, कुछ ना बदल। तोहरे जेठान आइन कुछ कहे लगिन ऐसे ही बात है। अरे हमरे जेठानी के बात में मत आया, मालूम मेरे बिटिया के बियाह पर कोई जलन हो गल बा। हाँ। हाँ, चावल गेहूं कुछ भी बीने के कथी ना बीनत हो, इधर से उधर मटक के चल जात हो। अरे बाप रे। नहीं, हमर बिटिया अरे रिया के अम्मी, ऐसे तैसन जिन जानू, बताऊ न बिनवार होई, हमहू आइब एक दिन। खाली एक दिन कहली, "ए दीदी, तैसे चला खेतवा तो हमें से सरसों अरसों काट ले जा, सदिया भी हमें काम दे तेलवा।" अच्छा। तो कहते कि अरे अपन हिस्सा ले ना, हमार हिस्सा अलगिया दे, अपन तू मोल खरीद, इतने में होए या मत होए। सरसों उरसों कुछ जलन होत हो रिया के अम्मी की कमाई धमाई 1 रुपया बा नहीं, कहाँ से बियाह करत है? जेठौतवा के ठपस देनी, कहली देखी कैसे कर लेला। हाँ। हाँ, तब हम कहली कि भाई अब ई रिया के अम्मी देखा, जेके बिन केहू ना रहा, तो ओके बिन भगवान रहत है। उ तो है ही है, सही केहू बात बिन है। तोहार रुके ना जानो। रुकी ना, लेकिन कहवाओ तही जिंदगी भर कहा के तो हमके रह जाई। भगवान के नाम लेके बहनी, हम तो यही कहा, तू अपन बियाह शादी करा, और जौन पैसा कौड़ी के और चाउरे गेहूं के काम लागे, वो बताऊ, एक दू ज्यादा न देबै। अब खेत कियारी हमरे ना, एक दू बोरा चाउर गेहूं देब। तू तो ओतनो कर देबो। वो आपन, वो के आपन समझ ले, जेठान देवरान सगन है भाई, हाँ। उनहु के बिटिया का हमार बिटिया, उनका बिटिया ना हुए। ए बहनी, देखा, जितना रान पड़ोस कइ देही आज के जमाना में ना, उतना आपन केहू न करे। बतिया तो सही कहा। हाँ, केहू न करे। और कभी बतिया सही कहत हो। भाई जानू बहनी, अब तू केहू को लगे मांगे जिन जाऊ पैसा, जानू। नहीं, अब हम देखा, हम अब हमरे मालिक कमात उमात हैं, जानू। अब वैसे अब हमरे लड़के पड़के बियाह करे के जवन हन बड़ा छोटवार हैं। हाँ, अभी बहुत समय बा तोहरे हाँ। तो आज हम दान पुण्य करे रहब तो हमार, अगर तोहू न समझबू तो ऊपर वाला देखे वाला ऊपर वाला काहे हम ना समझबे नहीं, कोई भी एहसान करी तो हम भुला जाबे। जेके बदे इंसान ना खड़ा रहला ना, ओके बदे भगवान खड़ा रहला, ई भी तू सोच ले। लेकिन रिया के अम्मी, एक ही चीज बा, हमार ही करिया ये धइल है ना, उठत बैठत बहुत पिरात, यही से हम परेशान है। बाकी भगवान हमें सब चीज देहे हन, भगवान हमें सब कुछ देहन बहिनी, केथक कमी ना जानो। जाना लो, जेके केथो के कमी ना रहल ना, ओके दुख भगवान मालूम दुख देला ना, हाथ गोड़ पिराई, दर्द, दवाई ए रिया के अम्मी। यही बस रहला। रिया के अम्मी। मच्छरो काटत हन दीदी तोरे। रिया के अम्मी। हाँ। देखा, अब बैठी कहाँ है ना, अब हमहू चाहित महला दू महला में रही। काहे नहीं? सही बात है, इतना सब अब देखा, घर वही बनवाए है, कितना बढ़िया, देख रही है। अम्मी, तोहसे का बताई, देखा, इतना बड़ा बिल्डिंग बनवाए है हम, देख ल तनी। रिया के अम्मी, ये झाँका, हाँ। अच्छा, हाँ। देखा था ना रिया के अम्मी? हाँ, बहुत बढ़िया, बहुत आलीशान मकान बनौले ये हम अपने देवरान जेठान को ऐसा ही देती हैं। अच्छा, वो ना रहलू? ना, हम कहे अब तू सही। हाँ, रिया क अम्मी कनवा में गिर गया, पहिना के रिया क अम्मी। हाँ, तनी धीरे सुनाओ रिया क अम्मी, बहुत पिरात बा। मालिक हमरे इतना बड़ा बड़ा बनवाए हैं, लेकिन नाय पहिने। तो इहो कहाँ छोट बा, बड़ा बड़ा तो बा इहो, लेकिन ठीक रहा, तोरे मुँह में नीक लगल है। अच्छा, रिया क अम्मी। हाँ। तो रिया क अम्मी जानू, तो अपने देवरान जेठान के उन्हन बेचारिन के बड़ा सास थोड़ा हरा है भाई के दइ दिहे, हम के तो उन्हन रहो मन। तो उन्हन बल्कि कहाथिन, "दीदी तू काहे के यहीं रहत हू?" उन्हन बड़ा मान जान करत हिन हमार। देखा कुल ना, हाँ। उ जाना लू, जेकरे पल्ले रहाला ना, ओकर सब मान जान कराला। हाँ। आज अब ये तोरे पल्ले ना रह, तो उन्हनो मान जान ना करती। वो तो सही कहत हो। आ तोरे पैसवा पर राज रजत है, तोरे घरवा पर राज रजत है, तब उन्हने मान जान करत है। कुछ भी हो रिया क अम्मी, वैसे का करब लइके? का करबू? सही बात, हाँ, का करब लइके? धई के का करबू? का धइले से कुछ नहीं होला। हाँ, तो अपन और नहीं है ना, हम अपन ही, इहे कुटी के वही में रही थे जवन हउवे। तब रिया क अम्मी अब जैसन होए तब बताऊ, और जरूरत पड़े बताऊ हम दे। चला हम बताई। अब कहबू तो बिटिया कुछ बनवाए बनवाए देबे। हाँ। तो रिया क अम्मी अब चाय उय बनाई वाई? चला, हम नाई बनी, चलत हिला, चाय न बनवत बनावा। हाँ। हम चलत हिला, देखत हिला, बहरवा हमर बिटिया जोहत है कि मम्मी गइला, अभी आइल है मौसी के से, उ जाने ला कल की जाती मम्मी मौसी के, हम ठीक बा। चला, अच्छा रिया क अम्मी। चला, नमस्कार दोस्तों, हम जौनपुरिया भौजी। हम सीमा बनारसी। दोनों मिल के एक कॉमेडी बनाए हैं। आप लोग बताइए कमेंट में कैसा है कॉमेडी, आप लोग बता दीजिए। मतलब कि वही शादी ब्याह के लेकर के बेटी के, जैसे एक लोग नॉर्मल है, नहीं पैसा है तो पड़ोसी से पैसा लेने के लिए बताइए। जैसे भैया आज के जमाने में लड़की कहीं फांसी लगा ले रही है, कहीं लड़का फांसी लगा ले रहा है, कहीं भाग जा रहे हैं। अगर ये सोच माँ बाप सोच लें, और भाई माँ बाप का कोई गलती नहीं रहता है, फिर भी माँ बाप अपने से ऐसा करें कि लड़की के, लड़कों को उम्र समय होने पे शादी विवाह कर देना चाहिए। और हमारा वीडियो जैसा भी लगा हो, लाइक शेयर कमेंट जरूर करना मत भूलिएगा। तब तक के लिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बाय। अरे।